जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमार जौन दर्शक हैं देवी देवता के तुल्य मा, जल्दी जल्दी आइ जाएँ कमेंट बॉक्स मा, लाइक करे के ताईं, शेयर करे के ताईं ज्यादा से ज्यादा। तो फटाफट कमेंट मा आइ जाएँ और लिखें अवधी समाचार कैसे लागत है। तो फटाफट हमारे अवधी समाचार शुरुआत होइ गया है। आज हम सुल्तानपुर जनपद क टॉप खबर, एकरी बाद लखनऊ क टॉप खबर, पूरे अयोध्या मंडल क टॉप खबर और अयोध्या क खबर, एकरी बाद देश दुनिया क खबर, ई सब लइके आउब और आप सबको बताउब। हम शुरुआत करब पहले सर्वप्रथम सुल्तानपुर से। तो सुल्तानपुर से शुरुआत करब खबर, तो सुने के ताईं तैयार होइ जाएँ और ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। अवध आंचल मऊ उत्तर प्रदेश के आज के जौन प्रमुख खबर है, तो आज के जौन समाचार है, जौन महा आंदोलन भा, अपराध भे, कानून व्यवस्था और बार एसोसिएशन के बैठक, सड़क परिवहन पर कार्रवाई और पुलिस के बड़ा खुलासा जैसन बड़ी बड़ी खबर हम सब लइके आए ही। पहले एक नजर संक्षिप्त खबर पर, अगली बात फिर विस्तार से। तो संक्षिप्त मा एक जौन सबसे बड़ी खबर है, ओका हम बाद में बताउब। सबसे पहले हम सुल्तानपुर जनपद से शुरुआत करते ही कि आज भीम आर्मी के डीएम दफ्तर पर प्रदर्शन भा है। जंतर मंतर लाठीचार्ज और पेपर लीक का विरोध, शिक्षा मंत्री के इस्तीफा मांगा गा। तो अपडेट जानकारी में इस्तीफा हो चुका है, जानकारी देते ही। दूसरी खबर है, कोतवाली देहात क्षेत्र में 80 बरिस के बुजुर्ग से जौन बाटे फांसी लगावे वाला मामला आए बा, पुलिस जांच में जुट गया है। बार एसोसिएशन के सामान्य सभा आज महिला प्रतिनिधित्व और चुनाव के लइके होई के जौन चर्चा बा, ओका लइके चर्चा भय है एमे सब मा। डग्गामारी पे पुलिस का शिकंजा और दुई अर्टिगा सीज, कई अवैध ई रिक्शा पे कार्रवाई भय है। और एक बाद पहली शादी छुपाए के दूसरी शादी का आरोप में दहेज उत्पीड़न में पति समेत आठ लोग पे मुकदमा दर्ज भा है। और छठवीं खबर में कांग्रेस जिला अध्यक्ष अभिषेक सिंह राणा एसपी से मिलके दलित युवक का पक्ष रख के कार्रवाई की मांग किहे हैं। बधुआ कला पुलिस का बड़ा एक्शन, 104 किलो गांजा और डीसीएम समेत एक तस्कर गिरफ्तार भा है। आठवीं खबर में जंतर मंतर घटना पर छात्रन के समर्थन में आवाज बुलंद भा है। जिला में राजनीतिक सरगर्मी तेज होइ गया है। लेकिन ताई भैया खबर का और विस्तार करबे, बड़ी जौन खबर के विस्तार करबे, वो जान लें कि सुल्तानपुर में भीम आर्मी के कार्यकर्ता भारी संख्या में जिलाधिकारी कार्यालय पहुंच के जंतर मंतर भा कथित लाठीचार्ज और पेपर लीक का विरोध करत शिक्षा मंत्री का हटावे की मांग किहे हैं। प्रदर्शन शांतिपूर्ण रहा। क्षेत्राधिकारी नगर राघवेंद्र सिंह और नगर कोतवाली सुरेश नारायण मिश्रा पुलिस बल संग मौजूद रहे हैं। प्रदर्शनकारी ज्ञापन सौंप के छात्रन का न्याय दिलावे की मांग किहे हैं। दूसरी खबर, बुजुर्ग आत्महत्या वाला मामला है। कोतवाली देहात क्षेत्र के बहाउद्दीनपुर गांव के 80 बरिस का मामला है। देवतादीन यादव नाम बा। तो मौके पुलिस पहुंची, शुरुआती जांच में बीमारी से परेशान होए के जानकारी आए बा। पुलिस परिवार से पूछताछ करके वैधानिक कार्रवाई में जुट गया है। बार एसोसिएशन के बैठक में दीवानी संघ सुल्तानपुर में आज बार एसोसिएशन के सामान्य सभा भय। सुप्रीम कोर्ट और हाई कोर्ट के निर्देश मुताबिक कार्य समिति में महिला अधिवक्तन का 30% प्रतिनिधित्व दिए के मुद्दा चर्चा भय। साथे बार चुनाव से जुड़ी असमंजस दूर करे पे विचार भा। डग्गामारी पर कार्रवाई भय। यातायात पुलिस डग्गामारी खिलाफ अभियान तेज कर देहे बा। बस स्टेशन से सवारी भरत दुई अर्टिगा कार सीज होइ गए। एकरी बाद बिना फिटनेस और जरूरी कागज वाले ई रिक्शा पर कार्रवाई भय। एक बाद दहेज उत्पीड़न के जौन मुकदमा भा, ओकर बाद जानकारी दे दी। कुड़वार क्षेत्र के एक महिला का आरोप लगाए हैं कि पति जौन बा पहली शादी और बच्चा छुपाए के दूसरी शादी कर ले, बाद में 3 लाख रुपया और कार के मांग के रहे, विरोध पर मारपीट करत रहे, बच्चा छीने का आरोप लगा। महिला के तहरीर पर पति समेत आठ लोगन पर मुकदमा दर्ज भा है, पुलिस जांच में जुट गया है। कांग्रेस जिला अध्यक्ष का बयान आया बा। कांग्रेस जिला अध्यक्ष अभिषेक सिंह राणा पुलिस अधीक्षक चारू निगम से मिले, जहां दलित युवक के पक्ष में निष्पक्ष जांच करे के मांग उठाए हैं। राणा कहे कि दलित समाज के न्याय मिले चाहिए और दोषियन के सख्त कार्रवाई होए के चाहिए। एकरी बाद 104 किलो गांजा बरामद भा है। बंधुआ कला पुलिस बड़ी कार्रवाई करत 104 किलो अवैध गांजा बरामद कर दे बा। एक आइसर डीसीएम वाहन समेत एक तस्कर गिरफ्तार भा है। पुलिस अब पूरा नेटवर्क खंगालत यह है कि गांजा कहां से आवत बा और कहां भेजा जात बा। एकरी बाद भैया जिला में कानून व्यवस्था के लइके नजर बनी बाटे। आज जिला में एक ओर आंदोलन तो और प्रदर्शन, तो दूसरी ओर पुलिस अपराध और अवैध कारोबार पर लगातार कार्रवाई करत नजर आई। प्रशासन कानून व्यवस्था बनाए रखे के दावा किहे बा। तो ई सुल्तानपुर जनपद के जौन टॉप खबर रही, हम आपको बतावत रहे। एकरी बाद हम आपका अयोध्या मंडल के जौन टॉप खबर है, उनका लेके चलते ही बतावे। तो अयोध्या से लेके जौन पूरी टॉप खबर, अयोध्या मंडल के जौन जनपद हैं, उनके सबके खबर, वह खबर से शुरुआत करबे, सारी जानकारी आप सबके बीच में देबे। आप सब देखत हैं अवधी समाचार। तो शुरुआत आज बेहतरीन अयोध्या जनपद से होए। तो अयोध्या जनपद से शुरुआत करबे के पांच जनपद की जानकारी देबे। तो अयोध्या जनपद से खबर शुरुआत है। शुरुआत करते ही सरयू के जलस्तर खतरा के निशान से 1.15 मीटर ऊपर आइ बा, 1 मीटर 15 सेंटीमीटर ऊपर आइ बा। शिविर और जितना शिविर बा है, उनका विधिक मॉनिटरिंग तेज होइ बा। पहाड़ और तराई क्षेत्र में लगातार, जौन लगातार मूसलाधार बारिश होत बा, ओके चलते सरयू नदी के जलस्तर बढ़ गया है। खतरा के निशान से 1 मीटर और लगभग 15 सेंटीमीटर ऊपर रिकॉर्ड किया गया है। नदी के उफान से प्रभावित गांव की संख्या बढ़ के 85 होइ गया है। जिला आपदा प्रबंधन टीम के निर्देश पर राहत शिविर में शुद्ध पेयजल, विधिक राशन और आपातकालीन चिकित्सा व्यवस्था सुनिश्चित कई के मजिस्ट्रेट के ड्यूटी लगाई गया है। एकरी बाद राशन डीलर के स्टॉक के औचक निरीक्षण जांच होई के बा। कोटेदार के खिलाफ कम राशन मिले के जौन शिकायत रही है, ओपे जन शिकायत पे कड़ा संज्ञान लेत खाद्य रसद विभाग के टीम आज अयोध्या धाम और पूरा कलंदर ब्लॉक के कई कोटेदार के डिजिटल स्टॉक लॉग के विधिक रीचेकिंग चालू कइ दिहिस है। एकरी बाद जौनपुर जनपद आए जाए। जौनपुर में डिजिटल अटेंडेंस महाधरना पांचवें दिन भी जारी रहा। विधिक आश्वासन के इंतजार बा। फेस रिकॉग्निशन ऑनलाइन हाजिरी व्यवस्था के खिलाफ कलेक्ट्रेट परिसर में प्राथमिक शिक्षक संघ के अनिश्चितकालीन महाधरना आज पांचवा दिन जारी रहा। शनिवार होए के कारण से शिक्षक संगठन कलेक्ट्रेट परिसर में भावी रणनीति के लेके बड़ी बैठक की। शिक्षक स्पष्ट कहें कि जब तक शासन स्तर से विधिक नियमावली में लिखित संशोधन या राहत पत्र जारी न होए, तब तक कार्य बहिष्कार विरोध प्रदर्शन जारी रहे। एकरी बाद शाही पुल के पास अंडरग्राउंड केबल के कार्य तेज चलत बा। ऐतिहासिक शाही पुल और कोतवाली क्षेत्र के बाजार के जर्जर लटकत तार से मुक्ति दिलावे के ताई, मुक्त होए के ताई, एका जौन बा वहीं से मुक्ति दिलाए उठे, बिजली विभाग द्वारा शुरू कीन के बाद भूमिगत अंडरग्राउंड केबल बिछावे के कार्य आज युद्ध स्तर पर रहा है। अब जनपद प्रतापगढ़ आई जाए। प्रतापगढ़ में बेला देवी धाम के सुंदरीकरण प्रोजेक्ट के विधिक कागजी कार्यवाही शुरू है। जिला पंचायत राज विभाग द्वारा बेला देवी मंदिर परिसर का आधुनिक विकास और नया घाट के निर्माण की स्वीकृति 4.5 करोड़ के विधिक टेंडर के बाद आज निर्माण एजेंसी के इंजीनियर स्थानीय पैमाइश और कूट रचित अतिक्रमण का चिन्हित कई के प्रारंभिक काम शुरू कइ देहे हैं। फर्जी जात प्रमाण पत्र पर दाखिला लिए वाले छात्र पर विधिक जांच के दायरा बढ़ा है। सदर क्षेत्र के प्रतिष्ठित राजकीय डिग्री कॉलेज में कूट रचित दस्तावेज के आधार पर दाखिला पावे वाले तीन छात्र के एडमिशन निरस्त कइ दीन गया है। कॉलेज प्रशासन आज आंतरिक विधिक विंग का गठन किहिस। पिछले 2 वर्ष से सभी आरक्षित दाखिला विधिक दस्तावेज के रीचेकिंग अभियान चालू हुई बा। एक बाद भैया अमेठी जनपद आई जाए। अमेठी जनपद में त्रिसुंडी औद्योगिक क्षेत्र में नई टेक्सटाइल यूनिट के फाउंडेशन पर चालू है। और एकरी बाद हम फिर एक खबर बताओ, सासनुटी हेल्थ सेंटर, सीएचसी, गौरीगंज में डिजिटल एक्सरे सेवा का लाभ, पीपीपी मॉडल पे शुरू नया अत्याधुनिक high frequency digital X-ray room में आज शनिवार होए के कारण मरीज के भारी भीड़ देखे के मिली है, जेमे लोग जिला अस्पताल के चक्कर काटत और एक बाद राहत मिले के उम्मीद कई के हुआं पहुंचा रहे हैं। एक बाद भैया अंबेडकर नगर के आई जाए खबर। अंबेडकर नगर खबर में अकबरपुर रेलवे ओवरब्रिज के नीचे नवनिर्मित वेंडिंग जोन मार्केट में नगर पालिका द्वारा कल कीन के ध्वस्तीकरण कार्यवाही के बाद आज अलॉट कीन गया है। लगभग 72 रेहड़ी पटरी दुकानदार कड़े सुरक्षा मानक के बीच आपन आपन दुकान सुचारू रूप से संचालित शुरू कइ देहे हैं। कूट रचित अतिक्रमण दोबारा न हो, एकरी ताई नगर पालिका टीम लाइव गश्त शुरू कइ दिहिस है। एकरी बाद नहर सिल्ट सफाई धांधली मामला में दागी ठेकेदार के विधिक संपत्ति के जांच शुरू होइ गया है। जलालपुर क्षेत्र में कागज पर नहर सफाई दिखाई सरकारी धन हड़पे वाले मामले में एफआईआर दर्ज होइ गया है। आज पुलिस और सिंचाई विभाग के विधिक विंग दागी फर्म के पिछले भुगतान और कूट रचित बैंक ट्रांजैक्शन के गहन पड़ताल शुरू कइ देहे हैं। तो अबहीं तक आप देखत रहे जौन टॉप खबर रही अयोध्या मंडल के, तो लखनऊ के जौन खबर यह है टॉप, उनका हम बतावे के शुरुआत करते ही। लखनऊ देश दुनिया का टॉप जौन ताजा टॉप खबर यह है, ओकर शुरुआत करते ही। तो ये सब आप देखत हैं अवधी तक पे अवधी समाचार। हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। और आपसे बार बार ही कहा कि अवधी समाचार, ये सब आपके समाचार आए, अपने क्षेत्र के समाचार आए, अगल बगल के जौन जनपद है उनके हम जानकारी देते ही बार बार। और ये सब आप सबकी बदौलत है। आप सब एका ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। और एक चीज और बता दी कि आपके सबसे जौन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर 8:30 बजे शुरुआत होत है, वो अब 8 बज के 20 मिनट पर शुरू होई के बाटे। रोज 8 बज के 20 मिनट पर कार्यक्रम शुरुआत होत बा। ओमे जौन चर्चित मुद्दा है, जौन ज्वलंत मुद्दा है, ओका लेके डिबेट शो होत बा। ओमे कई मेहमान शामिल होत हैं और आपन आपन बात रखत हैं। और जौन कमेंट बॉक्स में आप सबके राय आवत है, वो पे चर्चा कीन जात है, वो बात रखी जात है। हम फिर एक बार आप सबसे ये कहा कि बहुत बेहतरीन शो पूछता है सुल्तानपुर लगातार अनवरत रोज चलता है, तो इनमें सब में आप सब जरूर पहुंचें, जरूर आवें और ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और हमरे अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा स्नेह प्यार दुलार दें। तो ये आपका जबरदस्त कार्यक्रम चलत बाटे, आप सब जरूर करें। अवधी समाचार में बेहतरीन जौन समाचार है ओका सुनावत ही, फिर आगे बढ़ते ही लखनऊ देश दुनिया के जौन आज टॉप खबर है ओका लेके आई। तो पहले हम विधानसभा के मानसून सत्र से पहले लखनऊ में सुरक्षा का फाइनल जौन रिहर्सल भा है ओका बताई दी। आज 27 जुलाई सोमवार से शुरू होए वाला उत्तर प्रदेश के विधानसभा के मानसून सत्र के लेके आज लखनऊ पुलिस कमिश्नरेट, राजभवन और विधान भवन के आसपास थ्री टियर सुरक्षा घेरा का फाइनल मॉक ड्रिल पूरा कइ लिहिस है। कूटरचित प्रवेश रोके ताईं सभी जौन जितना प्रवेश द्वार हैं, ओ पे AI based digital face recognition और बायोमेट्रिक प्रोफाइल कार्ड का लाइव टेस्ट कीन गया है। शिक्षा मित्रन का दूसरी खबर, शिक्षा मित्रन के मानदेय में 35% बढ़ोतरी का विधिक ड्राफ्ट कैबिनेट के भेजा जा चुका है। मुख्यमंत्री के निर्देश पर गठित हाई लेवल कमेटी लखनऊ सचिवालय में अपनी बैठक के दौर पूरा करे के बाद विधिक ड्राफ्ट तैयार कइ लेहे बा। शिक्षा मित्र मानदेय में बढ़ोतरी और सेवा नियमावली संशोधन के इस प्रस्ताव का अगली कैबिनेट बैठक में विधिक मंजूरी ताईं भेजा गया है। एक बात आ जाए नीट वाले पे, नीट यूजी वाले पे कि पहले राउंड के लाइव सीट जौन बाटे अलॉटमेंट परिणाम जारी हो चुका है। एमसीसी अपने आधिकारिक पोर्टल संशोधित विधिक रैंक लिस्ट के आधार पर देश से 15% ऑल इंडिया कोटा सीट की ताईं पहले राउंड के सीट अलॉटमेंट परिणाम जारी कइ देहे बा। चयनित उम्मीदवार का 31 जुलाई तक आवंटित कॉलेज में विधिक दस्तावेज के साथ रिपोर्ट करे के होई। एक बात भैया जिनेवा में आई जाए, जिनेवा में अमेरिकी और ईरान ऐतिहासिक जौन शांति समझौता चलत बा, ओह पे लगातार संकट का अस्थायी रूप से समाप्त करे के ताईं स्विट्जरलैंड के जिनेवा में जारी उच्च स्तरीय वार्ता लगातार चलती बाटे। 12 बिंदु पर अंतिम कूटनीति शांति समझौता के विधिक मसौदा सहमति जताई गई बा, लेकिन लगातार चलते बा, एकरी वजह से बहुत दिक्कत चलती है। तो देश के 16 राज्य में अगले 36 घंटा में अत्यंत भारी बारिश और वज्रपात का रेड अलर्ट जारी हो गया है। भारतीय मौसम विज्ञान आईएमडी देशव्यापी सैटेलाइट बुलेटिन जारी करके उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश और झारखंड समेत 16 राज्य में अत्यधिक भारी बारिश होए का अंदेशा जाहिर कर रहे हैं। तो ई भैया जौन टॉप खबर रही हम आप सबको बतावत रहे हैं। एकरी बाद एक खबर और बची हुई, वो हम आप सबका जानकारी दे दी। और जानकारी जौन यह है, एमे जौन आए बा टॉप पे, ओका हम आप सबको बताए दी। एकरी बाद फिर अपने कार्यक्रम का लखनऊ के जौन पांच टॉप खबर है, ओका हम बताए दी। आज के जौन टॉप खबर यह ओका बताए दी। पार्क के नीचे मिली गुप्त ब्रिटिशकालीन सुरंग। लखनऊ के हजरतगंज स्थित बेगम हजरत महल मार्ग के सुंदरीकरण के चलत रही खुदाई के दौरान अचानक एक प्राचीन ईंट से बनी भूमिगत सुरंग का मुहावना मिला। पुरातत्व विभाग के टीम मौके पहुंच के जांच शुरू कर दे बा। प्रारंभिक अनुमान है कि 1857 के क्रांति के समय रेजिडेंसी का और कैसर बाग का जोड़े वाली गुप्त विधि जौन बा ई सुरंग हो सकत है। सचिवालय में पेपरलेस कैबिनेट की ताईं एक नया एआई नोटिंग जौन बा पोर्टल लाइव भा है। 27 जुलाई से शुरू हो रहे मानसून सत्र से ठीक पहले आज प्रदेश के मुख्य सचिव ई प्रबंधन 2.0 पोर्टल का लाइव लॉन्च कर रहे हैं। अब उत्तर प्रदेश कैबिनेट के मंत्री के विधिक नोटिंग और कूट रचित विसंगति की जांच आर्टिफिशियल इंटेलिजेंस मतलब कि एआई सॉफ्टवेयर करे, जैसे फाइल पे काम निपटे में पूरा जल्दी हो जाए। एकरी बाद एसजीपीजीआई में रोबोटिक लिवर ट्रांसप्लांट का सफल परीक्षण भा है। लखनऊ के संजय गांधी Post Graduate Institute of Medical Sciences के डॉक्टर आज एक ऐतिहासिक विधिक चिकित्सा परीक्षण पूरा किहे। संस्थान में पहली बार पूरी तरह से रोबोटिक आर्म की मदद से एक मरीज का जटिल लीवर ट्रांसप्लांट सफलतापूर्वक संपन्न किया गया। जौन उत्तर भारत के चिकित्सीय इतिहास में एक मील के पत्थर साबित हुए। चारबाग रेलवे स्टेशन पर देश का पहला पॉड होटल का शुरू भा है। रेल यात्रियन के विश्राम के ताईं रेलवे आज चारबाग रेलवे के प्लेटफॉर्म नंबर 1 पर अत्याधुनिक कैप्सूल पॉड में, मतलब होटल सेवा के विधिक रूप से शुरू किहे है। एमे यात्री मात्र 299 में वाईफाई, लॉकर और मतलब बहुत सारी व्यवस्थाओं में 5 स्टार सुविधा जैसे है, ओके मिले, लेकिन मात्र ओके 299 चार्ज है। ऐसे सुविधा पाए सकत है 5 स्टार वाली। पांचवी जौन है, दुबग्गा में पकड़ा गा कूटरचित इलेक्ट्रॉनिक गैजेट का बड़ा गोदाम। वाणिज्य कर विभाग और एसटीएफ के संयुक्त टीम आज दुबग्गा बाईपास के पास एक गुप्त बेसमेंट में पास एक बिना वैध बिल और कूटरचित आईएमईआई नंबर वाले लगभग 8.5 करोड़ रुपया के विदेशी स्मार्ट वॉच और कस्टमाइज ड्रोन के खेप जौन बाटे जब्त किहे। तो बड़ी खबर आई भैया। एकरी बाद और कुछ जानकारी है, ओमे दे दी थोड़ा सा। तो इसरो के जानकारी है श्रीहरिकोटा वाला, लेकिन यह भारतीय रिजर्व बैंक के कुछ खबर रही है। लद्दाख का डेमचोक क्षेत्र में पहली बार भारतीय जियोथर्मल ऊर्जा ग्रिड लाइव भा बाटे। तो ये सब लइके जौन लगातार अवधी समाचार हम आपके सामने लइके आवा करी थे। रोज हमारे अवधी समाचार, बेहतरीन अवधी समाचार, ज्यादा से ज्यादा अपडेट करे के कोशिश करी थे कि ज्यादा से ज्यादा बेहतरीन लाइव समाचार, अवधी समाचार, ये आप सबके सामने हम दे सकी। सुल्तानपुर जनपद के ज्यादा से ज्यादा खबर आपको बताए सकी, ज्यादा से ज्यादा हम आपका अयोध्या मंडल खबर बताए सकी, ज्यादा से ज्यादा बेहतर जितना मंडल में जनपद हैं उनके बेहतर खबर बताए सकी और देश दुनिया और लखनऊ को टॉप खबर बताए सकी। हम आप सबसे इतने कहब कि हमारे जौन 8:30 बजे लाइव कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर चर्चित शो, अब वो 8 बज के 20 मिनट से शुरू होता है, तो आप सब जरूर समय पे ओमे सब जुड़ें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, लाइक करें, शेयर करें। आपको वो आपन बेहतरीन समाचार है, तो ओमे सब में जुड़ें और हमरे अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा आप स्नेह प्यार दुलार दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। और 8 बज के 20 मिनट पे जौन 8:30 पे चलता रहा, वो 8 बज के 20 मिनट पे पूछता है सुल्तानपुर, एक बेहतरीन लाइव शो लगातार अनवरत रोज चलता है। आप सब उनमें शामिल होएं, ज्यादा से ज्यादा लाइक कमेंट करें। यह के साथ हम अपने अवधी समाचार का समापन करबे। कल बेहतरीन अवधी समाचार लइके फिर आप सबके सामने हाजिर होब। 8:30 बजे वाला कार्यक्रम जौन बाटे, वो 8 बज के 20 मिनट पर शुरुआत होत बा, तो हम आप सबसे कहब कि 8 बज के 20 मिनट पे आप हमरे केडी न्यूज़ डिजिटल और अवधी तक के प्लेटफॉर्म पर जरूर लाइव होएं और ओमे जुड़ें। ज्यादा से ज्यादा चर्चा होत है, ओमे आप सब आपन राय रखें, आप सब आपन बात रखें, जौने से ही बेहतरीन कार्यक्रम और बेहतरीन शो बहुत दूर तक चले। ये सब आप सबके ताईं होत बा, ये आप सबके आवाज आए, आम जनता एमे बोलत है। यह कार्यक्रम में सिर्फ आम जनता बोलत है, तो आम जनता जुड़त है, तो आप सब जुड़ें, कमेंट करें, शेयर करें, ये आप सबके आपन समाचार है। तो आज हम आप सबसे विदा लेबे। 8 बज के 20 मिनट में फिर अपने केडी न्यूज़ डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव होबे। हम चाहब कि आप सब जरूर जुड़ें। आज हम लेते हैं विदा। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।